कियहीं बहिनी आइ गई, फेंकरत फेंकरत। हाँ? तो जानो चोट्टिनिया आइ गए का, बड़े नोखे में, किंचा मनसेधू लायकदार मिला होत है, मानत जानत होत है, तब न जानी का करती, इनके धोती आकाश में झुरात है, नरम मोर नाजुक कलैया गावत आवती हैं। काटे का धान गेहूं पानी न भरिहैं बहिनी, कैसे भरा? किंचा लायक होता तो न जानी काव करती है, न जानी काव काव गाय डरती मारे खुशी में। ये तब कहा दुई मेहरारू रखे, एक ठी घर में, एक ठी बाहर में, इनका कबो झूठहू नाही पूछत है। अब काव करी, ई त चटकिलिया भतार काटी बर्तन मांजत बाटे। अब हम एका कैसे कही कि बर्तनवा बहिनी फुसकाए ले तू, भर लीत पनिया। हे नाही त दुश्मन दुश्मन जब इकट्ठा होई गए त कहाँ दुश्मने दुश्मन पे बोलिहैं। हे नाही त मुला बिना कहे टरबो न करिहैं, बोले के परबे करी। एक आखर कह दी टारत हुआ त टार लिए, नाही त घुसकाए के बर्तनवा लियब भर, चाही टरिहैं आ चाही ना टरिहैं, हाँ नाही त। अच्छा हे चटकीला, तनिका बर्तनवा खुसका ले तू, हम पनिया भर लीत, तब वही लागे मज तू नलकवा के तरा धई के। तनिका खुसकाए के नाही मजती, वही ओकरे तरा धई के मांजे बैठी हैं। इलाव हे, अतहत खुसका ली त मांजी, जेका मन कहा आपन भर लिए पानी लइके चला जा। हे नाही त। ना खुसकाउब तब का करबू? आय मटकना, बतावा, ना खुसकाउब तब का करबू? और ना खुसकाउब का तोरे बाप के बिगहा में गड़ा बा नलकवा हो? जवन खुसकाइ ली, ना खुसकाउब, ना भरे दिया अपने नल का पानी। जा, जहाँ गड़ाए हुआ वहीं भर लिया। हमरे हियाँ, हमारी बारी पानी ना भरे आवा करो। भले सरकारी आ, लेकिन हमरे जगह में बा, हमरे जमीनी में बा, जान गयो कि नाही? हम भरे ना देबे पानी तुहू का, एका तू जान लिहुआ से। का तू हरदम लड़ासिन रहा थू का चटकीला? आय? हरदम लड़ासिन रहा करत, हमसे बताइ दिया करा। हमें एक बटुली पनिया भर ले दिया, हम लइके चली जाई। ओके बाद तू बैठ के पूरे चौकिया में पसार लिया, गोड़वा मांजा, हमसे मतलब ना, ना चाहे झूठ छितरावा, चाहे कूट छितरा, चाहे हग ली हुए ही पर। हमसे मतलब ना, ना तुके बोलाई नहीं आऊ। मुला हमें भर लिए दे एक बटुली पनिया बस, हमरे लाग गया पियास, आ हमार खपड़ी ना खराब करा, जान गऊ कि नाही? बड़ी लम्बरदारिन बन के बाप के ऊपर पहिले चढ़बू, बाप के तार तुरबू, और चाहे कुछु न तूरा। यही सहूरत कहा थू कि तू ही खराब यहा, हम ही खराब यही आए। टार लिहू बर्तन, एका बता दीत है, हमरे गुस्सा जिन लगवायू, नहीं हमरे पितकुआ पे लाग गई ना, तो फिर केहू अब बचायू नहीं सकत तुम्हें, एका जान लिहू। ना टारब रे मोटकी, का करबी? ना टारब, ना टारब बर्तन। देखित कैसे आज पानी भरा थू तू। ना टारबू, देखा फिर हमार कलेबाजी, ना टारा तू देख लिया अब। रुका तो तोहार बताई, काहे घबरानी है तू? बहुत ज्यादा तू अपने आप का बनत हू ना, अब तू देखी तू का करत हू। हे मोटकनो, हमार बर्तन धइ दू, नहीं ठीक ना खाए, एका जान लिहू, एका जान लिहू, धइ दू हमार बर्तन, बहायू ना बस। नहीं तो का करबी रे भतार काटी चटकीलिया, का करबी ते? हरदम लड़ासिन रहथिस हमसे ते। अरबिया झरबिया जतने हम तोका सोची थी कि ना लड़ी, वतने ते हरदम लड़ासी रहथिस हमसे, वतने ते। अब तुहका हम नीके के बनाए दी, काहे घबरानी है? आवा हमसे लागत बताई तोहार आज। जा, बर्तन उठा के चौकी के बाहर बहाए, सारी परेशानी, सारी दिक्कत खत्म। अब तो पानी भला भरे मिले, अब ना भरे मिले तो फोड़ डार बेगनी मूड़। यही बटुला से पानी। यका बता दी तहा कि तो हमें पानी भर के दिए बस अबे। बिना भर ले पानी जाब ना, चाहे जवन होई जे। मार करबू तब आज मार करब तुहसे चटकीलिया। बहुत ज्यादा तू बरिया हो ना, तुहका आज बुताई के जाब, बिना बुताई जाब ना चटकीलिया। पटकना भैंसियऊ, चट्टिनियऊ, गदहऊ, तू हमार बर्तन फेंक दिहू हो। तोरी गदही के भला करे मटकनी। ए चटकीलियऊ भतार काटो, तू चट्टिन, तोहार खानदान चट्टा, तोहार ननियाउर अजियाउर सब चट्टा, तोहार नानी मौसी काकी दादी चाची सब चट्टिन। चटकीलियऊ भतार काटो, हम काहे के चट्टिन? हमका बतावत यहाँ चट्टिन, चटकीलियऊ भतार काटो, है नहीं तो। करे चक्कर में न रही चटकीलियऊ भतार काटो, कि तुहका हम देख के डराए जाबे, आ तुहका हम भाग जाब ई नलकवा छोड़ के। ई नलकवा छोड़ के ना जाबे, पर रोज पानी भरे आउब। देखी तू का करत हू हमार। जौने दिन हाथ लगा देबू, वही दिन यही चौकी पटक दिया, तोका जाबू छितराए। कौने चक्कर में बाटू तू? चटकिलियो भतार काटा। ना कुछ बोलत ही, ना डोलत ही, है कहन बहिनी बर्तनवा टार लिया, भरी लइके जाई हम। त ये अंग्रेजी में गाना गावत ही, अंग्रेजी में गाना गइहैं, हमका ये, हमसे बरुअरी करिहैं। एक दाईं नहीं, हजार दाईं कह देन कि हमसे बरुअरी पना ना किहू चटकीला, दुनिया से किहू, लेकिन हमसे ना किहू, लेकिन ये नहीं मनती। मोटकना भैंसिया गदहू, अबहीं तोहार अँखिया फूट रही, मारेन एक डंडा फूट गए हैं, अब की मार तोहार दतवा उतवा सब टूट जाए। मोटकना भैंसिया गदहू, एका जान लिहू तू, समझू कि ना समझू? बहुत तू जौन बरुअरी पना देखावत हो, बरुअर का बनत ही, बरुअर जबरदस्ती करिहैं, जबरदस्ती भरिहैं पानी ये हमरे नलका मा। हाँ, मोला फोरू तो हमार अँखिया, लेकिन पाई गई हूँ अमवा, यक्का पलरी अमवा छोड़बो त ना भैन एक ताई। हम तो कह देन, तो हमरे हाथ लगा दू, तो तोहार यक्का आम रह न जाए, सब तोहार लइके जाब जतना तूरे ही, और सब उठाए लाइन ना, का कइलहू हमार? सब त अमवा तोहार उठा के लइके चली आएन। जा जौन करे के होए कइ लिहू। चटकिलियऊ भतार काटव नहीं के। अपने आप का का जानी का समझत ही है। धर लेहन लइके जाई, तोहसे बहस करब, लड़ाई करब बेकार है। चटकिलियऊ। जा कहीं चल, चली जा, पटक लिया जितना पटक पावा। उठा लावा बर्तनवा, खूब सारी दुपहरिया मांज लिहू, तब आई वही लागी। जानू, परसन तपहा, तू महा परसन तापिन होबू, केहू के घरे मांगे आज न पबू। कुकुरियऊ, डाइनियऊ, चमैनियऊ। हाँ, कुकुर मेहरारू बा चटकिलिया। तनी कुकुर कहूँ जिंदगी में ना देखे हैं डाइन। ए मोटकना भैंसियऊ गदहऊ, ये हमका बहुत परेशान कर दे बाटी। एक आध दिन एक आध चीज से पाउब कुल्हरी घना से मार देब, कटिन फूट जइहैं। बहुत हमार जीव जार दे बाटी ये भैंसियऊ, ये गदहऊ। ये हमसे हरदम हरदम जब हुए तब हर बेज हर बेज लड़ाई करा चाहत ही। एक दाईं बूढ़ा समझा दी कि अपन पतोहन का संभाल लिया, बस समझा लिया, हमसे हरदम ना लागा करे, नहीं तो ठीक ना खाए का जान लियो। बाद में हमका ना बोलू कि काहे चटकीला यस हमरे पतोहन का कह दू, कह दू हमरे पतोहन के सथवा। जानती है चटकीला बहिनी, आज हमार का जानी काहे दिने खराब है। वहरी बूढ़ा बूढ़ा के देख के जर के हमार दहिया भुट्टा होई गए। वहरी गएन पानी भरे चटकिलिया भतार काटी से झगड़ा होई गए। न जानी काहे का, अरे बेज हर बेज हमही सब गौना वाली लड़त ही, और केहू से नहीं। सास ससुर से देखा था, बूढ़ा गाँव दिया से देखा था, का जानी कवन आंगत है। बिना बोले हमरे रहाई से नाहीं होता। अंधियर जो केहू करत है, हमरे बड़ी रिस लागत ही, जान लिया बहिनी। अरे या बड़की जिज्जी, काहे का चटकीला से झगड़ा होइ गया? तू जहाँ जात हुई लड़ाइन कई के तब आवत, बड़की जिज्जी गजब ही है लेकिन तू। अब वही वहरो जामे के बगीचा में ओकरे पटकी पटका के रही हूँ। अब आज तू फिर गई चटकिलिया से लड़ी आयु। काल किंचा ठीक भयू, काल से बीमार भय रही, आज किंचा नीक भयू उठियो। तो आज चटकिलिया फिर तुमका भेटाई गे बड़की जिज्जी। ए ललका बहिनी का करी, वैसे वो चटकिलिया भतार काटी करबै करत है। अब बता नलका के तरे बैठी है बर्तन लइके। कही त बहिनी घुसका लिया पनिया हम भर लिया पतीला, आ लइके चली जाई। आ तू आपन मांजा चाहे धोवा चाहे हम पर फैलाए, सारी दुपहरिया परी रहू। हमसे मतलब ना है। लेकिन कहत ये है, का तोरे बाप का गड़ावा है? काहे के खुसुक जाई, काहे के खुसुक जाई, ना खुसकब। तो हम कहेन अब तू हमार रंग देख लिया, अब तू काम देखाई दे। उठा के बहान बर्तन सरतन पाई, फैकन जाके चौकी के बाहर परा, धई के भगवाना, आ पानी भर के बहिनी लइके भाग के आवत है। ए, नहीं तो इतना उ हिम्मत बांधे रहे ने कि मरिहे तो मारब जरूर आज इनका फुअर फार डरवे भगवाना से। यहू जान लेती आज वे। जब तक कठिन होई के भाई बड़की जिज्जी चटकिलिया पानी ना भरे देत वही नलकम। अरे ओकरे जगह ही हम गड़ा बाय ना, यही से ना भरे देते हूँ। जंतु ना यही से अपन कब्जा जनावत है। तो ललका बहिनी हमन का ना कटप्पन निकाल तो लिए भाई। अब रोज डेली वही मांजब, वही धोब, वही सैंतब, वही बाहर बटोरब, वही सब कमवे हमारे। कपड़ा लत्ता धोना चटना सब वही करब। सारा परसा खावा जाए हम तू। जाए बूढ़ा बूढ़ा तरबूज तो खाए न है। अब वो दोपहर लइका मस्त है, हम तू खा पी के फिट हो जा। जवन हुए तवन देखा चाही बा आज। आज बूढ़ा बूढ़ा को आज हम अगर बोल दिहिन तो ठीक ना न नहु दुई जने के। घबरान काहे बाटे? जवन चोरा चोरा तरबूज खाइन, एहमा नहीं का नहीं पूछिन। तू का ललका जिज्जी फिर पासी ता चला खावा जाए, भूख सही में लाग गया हमारे तो भाई। जहाँ वैसे बैठ खाए पिए हैं, उनके आशा लखा जाए तो पेट कौरिया के होई जाए सुकंठा। बस बहिनी ललकी परस, परस भूखे हमारे लाग है, खा लीन जा, अपन चला जा कहूँ बैठा पहुँचा जा, यहाँ अपन छाई करे दो तीन जने। ए, नहीं तो, अजन घुंघुटा बाटी, आ गई हमारे सामने, मारा फूटी फाट गई हमन का, कुरियों का। ये बड़की जिज्जी परस उठा खाना, चला खावा जाए। ए, नहीं तो का करा जाए? बहिनी खाई और का करबे, परसे बाटे का लखबे बैठ के हम। या मोरी बहिनियन, कई दुइनो जनी के दशा दिया खाओ। परस लिही, अपने बना लिही, अपने दुइ जनी बैठ के खायू लागी बहिनी। यनकै दफा देखो, बूढ़ा बुढ़ऊ गए चूल्ही भार में, वनका सबका पूछबै नाही भई, अपने बनाए के अपने खाती हैं। हो बड़की जिज्जी, आज अपने बनाए के अपने खाए लागू, ना बूढ़ा का पूछू, ना बुढ़ऊ का पूछू, ना सुबेरे चहिया दिहू लई जाए बनाए के, और कैसे तू खाए लागू अपने हो? ललका जिज्जी, बड़की जिज्जी, गजब यहाँ कौनो आदर संस्कार सब भुलाइन गए तू तो हो, कि तब बूढ़ा बुढ़ऊ खवाए के बादे खात रही हो। चुप, ललकी भतार काटी नहीं के। हमें खात है, खा दिया। का तोहरी ना चरा चरा तरबूज ना खाए दूनो जने की नहीं। एका जान लिहू, समझू कि नाही समझू? ठीक है, बूढ़ा के बलाई तो है, अब बतइहे, अब तोहार। घबरान काहे बाटू दूनो जने के? अम्मा, ओ अम्मा, अरे हियाँ आवा, देखा तो अपनी पतोहियन का दशा, कैसे बनाए बनाए अपने खाए लेती हैं। तू का पूछबै नाही भाई एक्को जनी। अरे आवत ही दखिनाही, आवत ही, देखत ही का करती हैं दू जनी। ई बतावा तू दू जनी अपने अपने बनाए बनाए अपने खाए लेती हो, अबहीं केहू खाए से ना, हमें सबका न परथू अपने डाल लेती, अपने तो सबके आगी लाग रही। अरे तो बूढ़ा का करी, का तोरे कुल घरन की ना तरबूज चराए चराए ना खाए रहे ने, हमरे भूख लाग रही तो बना के खा भइये, जा तोर तो भई अपन दोपहर लइके तो फुर्सत पाए हो खाए खाए तरबूज। तो का करी? भतार काटा नहीं के का तू का दस बन्ना बाटे, तरबूज एक ठो लावा रहे त एक एक फज्जी औते। और खाए ले त कौन बड़ी बात है गे? तू ना पाई पिया लइका, यही ताको के राल खसा की गए देख ली हूँ। हतिया बड़की जिज्जी, ऐसे ना बूढ़ा का जियरा, ऐसे ना है। इनका या तो जीव आया, अपन सबका जीव थोड़ा है। गर्मी में कहिया तरबूज ना खाए के मिला, अपन सुने भर भर थरिया तरबूज खाई नी, तोरे पर कला धरे हैं बूढ़ा टूढ़ा। वैसे हम खाए तो बहन बनाए के, यहाँ बरत है बरती ना का कहे बरके हमारे बहिनी ललका, खातू तू, तुहू खातू, हमहू खाइत। जाए आपन छाई करे, कुल घरे।